कुछ आप गावत रहा होगा पहले ना, थोड़ा बहुत। एक गाना में दादा राम कैलाश गाए रहेन बहुत पहिले, भौजी कहाँ कि देवर जिन छोड़ा ई मनवा, सजनवा निर्मोही होइ गए। हाँ, वही याद रहा। वही गाना ही याद रहा। और वही गाना गावा तो 217 रुपया इनाम पावा, तो 217 रुपया माने रखत है। कह कर कहे द्रौपदी कांधा मदन मुरारी, बिहारी लज्जा सारी जाएगी। खैंचै सारी खरा खर खूनी खड़ा बेखबर, खक्का मार हंसै निश्चर आज हम दुख में परी। गन गन देहिया गन गनात, गर्भी गर्भ के बोलै बात, गूंगा पति मोर पछतात, नीचे कई के पुतरी। घाती घात करत बा भारी, घर से घेर लिया बलकारी, घाती घात करत बा भारी, जबरी कर। आज सवेरे राय बने हन कि राम आधार के डाउन करे, हम कहा कैसे करी? कहा चले आज जौन हम गाउब गाइन न पाई। का राम आधार खलीफा खड़ा भन ते गाना गायन कि ब्रह्मा विष्णु शंकर मन में बड़ा दुखारी, परिवार कलह बड़ी भारी होती है। हाँ। यही ड्योढ़ी गाय के राम आधार खलीफा पूरा अपने घर के चर्चा बुराई गाई गए, अपन घरे के बुराई गाई गए। अच्छा। और राम आधार के लड़का उदयराज यादव उन्हों रहे। हाँ। आ अंतिम में राम आधार जैसे घरे के बुराई, बिटिया के, बेटवा के, पतोहू के, आपन सब बुराई गाए के बाद दयाराम से कहा, दयाराम ऐसे न गाना गाए ना, ये बात तो ठीक न होए। दयाराम महाराज हंसत यहाँ ने क्या और भैया राम आधार ऐसा के गुरु निभाए ने, ऐसा के नो चेला। हाँ, जो हैदर निभा दे, आज के चेला निभा ही नहीं सकते। हाँ। अब तो गुरु, केवल गुरु जी मुँहे पर हैं, दिल से नहीं गुरु जी। कैसा शहर बनाया कारीगर होशियार काया में, कमर के समझे कलकत्ता जो गवर्नमेंट का किला है, खास कलेजा काशी समझे चमन के ऊपर खिला है, गोड़ के समझे गुजरात जो ग्वालियर का किला है, घुटकी समझे घुड़सवार जो घोड़ नस में मिला है। चूनी चुनारगढ़ का धाम, चूतर चीन गांव, चटगांव लड़ाई जम के होवे, असम सारे एकता। हमारा सुनाई दिया, कहा हाँ, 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 सुनाई। छेदीलाल कवि लिखे रहन हमका। अच्छा। सीधा सरल आदमी हैं छेदीलाल कवि, मुंशीलाल सोनकर। अच्छा, अच्छा। कहे कौने महीनावा में बोलै ये कोयलिया, आ कौने महीनावा बोलै मोर। मित्रों, नमस्कार। अवधी लोक मीमांसा पर आपका स्वागत है। गंगा कछार का जो इलाका है, इधर झूसी से और पूरब नीबी, भतकार, छतनाग, ओस्तापुर, छिवैया, निवैया, एककरा, ये जो इलाका सांस्कृतिक रूप से बहुत समृद्ध है। यहाँ लोक कलाकारों की भरमार है और आप पूरे जिले में तलाश लीजिए तो जितने यहाँ बिरहा गायक, वादक, कोरस गायक जितने मिलेंगे, शायद ही कहीं और मिले। तो ये सांस्कृतिक रूप से बहुत समृद्ध इलाका है और एक से एक बड़े नाम यहाँ पैदा हुए। और मैं आया हूँ भतकार नीबी के बगल, और इस गांव में बहुत वरिष्ठ बिरहा गायक धारा सिंह जी, उन्हीं के परिवार से एक आज के बहुत वरिष्ठ और सफल गायक दीनानाथ जी हैं। उन्हीं के आवास पर हूँ और हमारे बगल बैठे हुए हैं। इसके अलावा तमाम दसों नाम गिनती में आएंगे। इसी गांव के बगल नीबी के बबुल्ले यादव जी हैं। ये सारे वरिष्ठ कलाकार हैं बिरहा के, और नई पीढ़ी भी, उनकी संख्या भी काफ़ी है। तो आज मित्रों, मैं इसी भतकार में हूँ, दीनानाथ जी के आवास पर, और अवधी लोक बतकही की एक कड़ी के साथ और प्रस्तुत हूँ हम लोग आपके सामने। दीनानाथ जी, हम अपने अवधी लोक मीमांसा के चैनल पर आपका स्वागत करते हैं। आपका बहुत बहुत धन्यवाद देते हैं कि आपने दोबारा हमारे आग्रह को स्वीकार किया और हमारे चैनल पर आए। मित्रों, जैसा कि मैंने पहले बताया कि दीनानाथ बहुत वरिष्ठ गायक रहे हैं और रामअधार जी के साथ कोरस भी किए हैं और बड़े मिलनसार, सुर के पक्के, ईमान के पक्के और बड़े मृदुभाषी और सरल स्वभाव के। बतकही की शुरुआत हम आपके परिचय से हो, आपका नाम, पिताजी का नाम और शिक्षा अगर मिली हो कुछ तो यही बताएं। अरे, हमारे पिताजी का नाम राधेश्याम यादव था। जी। हमारे माता का नाम लालती देवी। जी। वो दुनिया में 1978 में चल बसी। माता जी? हाँ। हाँ। अब पिताजी तो अभी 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 हाल में, हाँ, 4-6 महीने। अच्छा, अच्छा। कुछ शिक्षा भी भई है गा? हाई स्कूल तक। हाई स्कूल तक पढ़े हैं। तो आप बतावें, आपके ई गायकी से रुचि कब पैदा होइ गई? बहुत बचपन से या कब से? हाँ, लमसम 1987-88 से। 1988-87? हाँ। वाह, बहुत बहुत दिन से, मतलब कि हो गया कम से कम 40 साल करीब। करीब करीब। हाँ। आपके रुचि पैदा भई तो कहाँ गावे शुरू किहेन या कहाँ गए सीखे के लिए? हमारे गांव होली होती थी। अच्छा। होली में हमारे बगल के धारा सिंह यादव थे, अक्सर गाते थे। हाँ। होली में गाने बजाने के बाद सब लड़कियां रहन, लड़की लड़कियां कहाँ यार तू गावे। अच्छा, कुछ आप गावत रहा होगा पहले ना, थोड़ा बहुत? एक गाना में दादा राम कैलाश गाए रहन बहुत पहले, भौजी कहाँ कि देवर जिन छोड़ा ई मनवा, सजनवा निर्मोही होइ गए। अच्छा, हाँ, वही याद रहा। वही गाना याद रहा। हाँ। और वही गाना गावा तो 217 रुपया इनाम पावा, तो 217 रुपया माने रखत रहा वहाँ। हाँ, हाँ। 217 रुपया, आप 88-87, बहुत, हाँ। उतने क साइकिल I जात रहा। हाँ। हाँ। तब कैसेट वैसेट चल गया रहा होई? बस हाँ, चालू रहा, चल तो वही कैसेट से आप सुने रहे? कैसेट से राम कैलाश दादा के। अरे, तो फिर का हुआ जब आप यहाँ होली में गाए? गावा तो लोग बड़ा खुश भएन, बड़ा प्रशंसा किहेन। वही गाना? हाँ, वही गाना राम कैलाश दादा वाली रिकॉर्डिंग गावा। खड़ा भे एक लाइन गावत गनवई भूल गए। सब कहाँ लड़कियाँ बैठा रहा बड़ी बड़ी बढ़िया। ओकरे बाद फिर याद आ गया, फिर गावे लागे। हाँ। तो लोग बड़ा खुश भएन। दूसरे दिन हमारे गांव के बगल में हुआ, सब जाए रहन कलाकार, कहाँ लड़के उड़ आए चला यार। हाँ। फिर गए, हूँ गावा तो हूँ पावा 70-80 रुपया भरे इनाम हो जाए। हाँ। और लोग बढ़ गई। हाँ, यानी वो मंच पर? मंच पर, हाँ। अच्छा। हाँ। तो कौनो के बिरहा रहा होई? होली मिलन समारोह में। अच्छा, होली मिलन समारोह में भी गाया। हाँ। तब मतलब मन बढ़ गया। हाँ, मन बढ़ गया। तो फिर ये सोचा कि बिरहा गावा जाए, तो कहाँ गए आप बिरहा सीखे के लिए? पहले तो धारा सिंह यादव से कुछ दिन, 4-6 महीना चला संघर्ष। अच्छा। उसके बाद इनके पास समय नहीं था। फिर बबुल्ले यादव से भेंट हुआ। बबुल्ले यादव साल 2 साल तक हमारे साथ मेहनत किए। उसके बाद यहाँ से चले गए, अपने ससुराल रहने लगे। बबुल्ले? बबुल्ले। अच्छा। इनका साथ छूट गया। हाँ। तो रामअधार खलीफा अचानक हमारे गांव तेरही रही संजोगन, हाँ। घूमत आए रहन तेरही में। हाँ। साइकिल लेके खड़ा बा, सब कहे, "रामअधार खलीफा है, रामअधार खलीफा है।" तो हम साइकिल पकड़ लिहा। हाँ। बैठे तो हमसे रामअधार खलीफा से कोनो मतलब ही नहीं रहा। अच्छा। नहीं, नहीं। पहचान नहीं रही। गाँव के लोग सब कहे, "रामअधार खलीफा है, रामअधार खलीफा है।" लेकिन हमहू बिरहा थोड़ा सीखत रहे, जेकरे नाते पैर और धरा। अच्छा। तो हमारे गाँव के लोग कुछ रामअधार खलीफा के साथ ढोलक बजाने जाते थे, गाने जाते थे। तो उनका कार्यक्रम, प्रथम कार्यक्रम दुखी राम यादव से हुआ बजहा पहाड़पुर में। अच्छा। तो कहाँ चलबा का यार, हम कहाँ चलब? हाँ। तो वहाँ गए तो रामअधार के साथे गए तो पार्टी वांग 50-50 रुपया दे लगे, तो 50 सबेरे हमहूँ देहेन। हाँ। हम नाहीं लिहा। अरे। कहा कस, तो पूरी बात बतावा। हाँ। कहा ठीक बा, तब साथे रहे लागे उनके। अच्छा। हाँ, तो जहाँ जाई हर एक मंच पे गवाई हमका, हाँ। आ जौन गीत गाना काम होई हमका बराबर। अच्छा, वो आप कोरस भी करते रहे? हाँ। वैसे भी मंच देते हाँ, बड़ा बड़ा मंच दे दिए ना। अच्छा। बहुत ऐसा गुरु होके मिलबे नहीं करे। हाँ। ऐसा समय पे धोखा दे, जब जनता परपरा रहा है, दंगली कार्यक्रम चाहे बड़ा बड़ा कलाकार रहा है, हाँ। वहाँ दिन का हमार तबीयत खराब बा, तो मजबूरन गावे के पड़े। हाँ। हाँ, हाँ, हाँ। उनके साथ कोरस भी गाए हैं। तो उनकर कौनो गीत है, कौनो मुखड़ा याद बा? बहुत गाना उनकर याद बा, रामधार खलीफा के पुराना गाना। अब पुराने, क्योंकि आज की नई पीढ़ी गायकन के पुरानी चीज भूले जात बा। तो हम इसी बतकही के बहाने थोड़ा ओकी बानगी भी दर्शक के सामने चली जाए। अक्सर वो अठंग एक गाना गाए रहे हमारी जानकारी में। अच्छा। गाए रहे कि अरे कहर कर कहे द्रौपदी कांधा मदन मुरारी, बिहारी लज्जा सारी जाएगी। खैंचै सारी खरा खर खूनी खड़ा बेखबर, खक्खा मार हंसै निश्चर आज हम दुख में परी। गन गन देहिया गन गनात गर्भी गर्भ के बोलै बात, गूंगा पति मोर पछतात नीचे कई के पुतरी। घाती घात करत बा भारी, घर से घेर लिया बलकारी, घाती घात करत बा भारी, जबरी करइ उघरी। चौमुख गैया रही चर, चर से आय मिला निश्चर, चिरै चोंच पकड़ चर चर, जैसे चिरै ककरी। रामधार का ई गाना रहा है। तो ई अठंग का मतलब कि वो अक्षर एक लाइन में आठ आठ बार आएगा। हाँ। अब कबो कबो दसंग गावे, गाओ ज्ञान गुनागा निकरा रंग बिरंगा, जबनिया पे गंगा जगमगा, उनकर पता नहीं कब काली काल दे भगवान ही जाने। हाँ। जैसे अब बात चली तो थोड़ा से इस पर भी आगे बात चल जाए। जैसे अठंग होइ गए और जंजीरो हो तो कोई? हाँ, जंजीरो हो, जंजीरो गावे। हाँ। कहो कहो देख दाई, जंजीरा तो हम कम गाए रहे, लेकिन वो गावे दुई अक्षर पर। अच्छा। कहो राम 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 में मीरा, मीरा राम मेरा मी। हाँ। न देसी। मात्र मीरा राम मेरा मी हो, मीरा राम मेरा मी हो, मीरा राम मेरा मी, राम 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 में मीरा, मीरा राम मेरा मी। क्या बात है उनकर, वाह। यानी दो अक्षर पर, हाँ, पूरी टेरी है ये। हाँ। राम आधार किया। हाँ। अच्छा, जब राम आधार के साथ आप रहे लागे, तो उनके बदान और कहीं जात रहे? बहुत, बहुत कलाकार से हुआ। हाँ। अब उनसे का बताई गुरुजी आपसे, उनकर कार्यक्रम रहा बनारस में, विश्वनाथ काशी में रहा, बिरहा और कैसे रहा कि राम अवध यादव कलकत्ता चैंपियन। अच्छा। हम लोग गए यहाँ से, कहा यार चुंदरी गाना लिखे चले, हमका काहे? कहा चुंदरी के गाना गावत ही राम अवध यादव, हम कहा का फिर गई का? हम कहा नहीं, 27 साल पहले हमसे कलकत्ता में गाए रहे। और जब हुआँ गए तो मंच बहुत ऊंचा रहा, एक बीघा दूर पर मंच लगा रहा। रामधार खलीफा का मंच यहाँ बा, तो राम अवध खलीफा का मंच दूर था। और वहाँ रामधार खलीफा जब खड़ा भन, कहा देखा राम अवध गाए न चुंदरी गाना, हम कहा हाँ। तो चुंदरी गाना रामो अवधार खलीफा गाए, रामो अवध गाए, लेकिन गाना जमत न रहा दोनों जने के। अच्छा। तो रामधार खलीफा कहा यार गाना नहीं जमत बा, हम कहा तब। तो रामधार आलस गाए रहे कि अरे ना घान होई होई नाचै, अरे ना घान होई होई नाचै, पार्वती जी ना घान होई के नाचै। डम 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 बाजै भोले के डमरुआ, छम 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 बाजै घोड़े के घुंघरुआ। अरे गइली लजाई होई सुमत मती जी, नगन होई होई नाचै पार्वती जी। यही गाना रामधार खलीफा गाए। पूरी जनता के ऊपर से एक महात्मा उड़ते उड़ते आया और रामधार खलीफा के सामने दू दू के नोट 4 रुपया से दे लागे। रामधार खलीफा जब ले लागे तो पछर गए महात्मा। दूर से पाछे तरफ से 4 रुपया इनाम फेंक दिए। उस समय काशी थे बनारस के, हल्ला मार दिए कि भाई रामअधार खलीफा, जिसको दुनिया का मालिक सम्राट मान लिए, तो समझ लो रामअधार खलीफा सम्राट है, बिरहा सम्राट, उसी जगह सम्राट कहने लगे। अच्छा, रामअधार को। यानी रामअधार भी बिरहा सम्राट के पद मिला। हाँ। अच्छा। अच्छा, एक समय रहा, जैसे हैदर वगैरह, लाल जी वगैरह पूर्वांचल में काफी कंपटीशन कर रहे हैं। हाँ। तो उतनी समय इलाहाबाद में पूर्वांचल से मुकाबला लेइ वाले रामअधार, रामअधार, दयाराम। अच्छा। हाँ। दयाराम ही थे। अरे बाप रे बाप। हाँ। ऐसा बारीक लिखवैया केउ होए ना। दयाराम जी। हाँ। और उनकी जो लेखनी में वास्तव में कुछ लोग सुनाते हैं और ऐसा नहीं लगत कि चार ही पाँच तक पढ़े हैं। हाँ, हाँ, सही बात है। और उनकी शब्दावली बड़ी अच्छी होत है। ऐसा न सीधा सरल कलाकार, ऐसा कवि केउ होए ना। हाँ। सीधा भी हम रहे। आप उनकर बिरहा सुने हैं? कई बार सुने है, उनसे गायो है। अच्छा, गायो है? हाँ। अरे, ये तो बड़ी खुशी की बात है। तो वो किस तरह के गायक रहेन, अगर आप उनके सामने नए रहेन आप? नए रहे, लेकिन वो ऐसा गवावत है कि एहसास नहीं होत रहा कि हम नवा है, खुद ही नवा बन जात रहेन अपना। अच्छा। हाँ, लड़कियन में भार नहीं देत रहे। हाँ। ऐसा गुरु होना असंभव हुआ। अच्छा। प्यार से कहा, "अरे बचवा, लहाए रहो।" हाँ। अच्छा, रामअधार दयाराम में होत रहा गाना? बहुत तगड़ा। अच्छा। बहुत तगड़ा। मंचे पे लड़ाऊ झगड़ा हो जाई बात ही बात में। हाँ। हाँ। अच्छा। एक दाईं कहीं गाना होत रहा दयाराम रामअधार खलीफा में। कुछ चर्चा हुआ वहाँ के, कुछ दयाराम के संगी साथी लोग ज्यादा रहे, सभी विचार बनन कि यार रामअधार खलीफा के डाउन कइ दे। हाँ। चार छह 10 लड़का राज बने तो रामअधार खलीफा कुरिया में लेटा रहा, सुनत रहे, बोलाएन, "कहा सुनत है यार?" हमको कहा, कहा दयाराम के कुछ संगी साथी पक्ष वाले हैं उनका, तब कहा यार सबे राय बने हैं कि रामअधार के डाउन करे, हम कहा कैसे करी? कहा चले आज जौन हम गाउब के गाइन न पाई। कहा रामअधार खलीफा खड़ा भन ते गाना गाएन कि ब्रह्मा विष्णु शंकर मन में बड़ा दुखारी, परिवार कलह बड़ी भारी होती है। हाँ। यही ड्योढ़ी गाय के रामअधार खलीफा पूरा अपने घरन के चर्चा बुराई गाई गए, अपन घरे के बुराई गाई गए। अच्छा। और रामअधार के लड़का उदयराज यादव उन्हों रहे। हाँ। आ अंतिम में रामअधार जैसे घरे के बुराई, बिटिया के, बेटवा के, पतोह के, आपन सब बुराई गाए के बाद दयाराम से कहा, "दयाराम, ऐसे गाना गाना है, बात तो ठीक न होए।" दयाराम महाराज हंसत, यानी 51 रुपया रामअधार खलीफा के इनाम दिए। कहा, "अरे पिताजी, आप बहुत महान हैं, अब कहाँ हम बुराई ऐसी गाउब, लड़के हमारे साथ हैं, हमारे मारे लगी।" अरे, हाँ। अरे तो, अच्छा, ये सब गाना रामअधार तैयार करे रहा कि तुरंत ही गाय दी? अब पता नहीं देवी क्या कृपा रही, सरस्वती का कृपा रही कि उनके मुँह से जौने निकले बिरहाई हुई जाए। अच्छा। इलाहाबाद का बिरहा गायकी के एकदम से शिखर। अब बिरहा कहाँ होत महाराज? हाँ। अब बिरहा पहले सुनत रहा, अब देखे जात है। हाँ, हाँ, देखे आप सही आप। बिरहा देखे जात है, बिरहा सुने नहीं जानत है। हाँ। जितना ही फटहा फटहा तर्ज गाय दे, उतना ही बढ़िया कलाकार है। हाँ। अब जितनी नई गायिका निकली हैं, कापी किताब, हैदर अली हमसे खुदे कह रहे हैं कि अब शरीर तबीयत ठीक हो जाए तब मंच भी है बोला करब कि हम लोग तो मेहनत करके गाई थी। और पीछे कापी किताब ले खड़ी हुई गाय देती, टेढ़ बकुल कहीं बहुत अच्छा। तो का गायिका वो गायक बना, तो कापी किताब धर के गावत, अब जानी कि हाँ, ई जवाबी बिरहा आया। हम मेहनत करके जवाब देते हैं, तू कापी देख के क से कबूतर, ख से खरगोश बकत हऊ। हाँ। तो कौन जवाबी आ? हाँ। अब बिरहा रह क्या? अब बिरहा देखा जात बा। हाँ। नहीं समय दे दे कि आधा घंटा के समय में बिरहा गाव, शायरी बिरहा, हे बिरहा, बिरहा होत कहाँ बा? नहीं। अच्छा, जब आप यहाँ जात रहे गायन के यहाँ, रामअधार जी के यहाँ, उनके घरे जात रहे ना? हाँ, बराबर, बराबर। तो वहाँ तो हैदर से मुलाकात होत? बराबर, कई बार। अच्छा। हाँ, कई बार। हाँ। यानी, तो जो हैदर आवत रहे रामअधार यहाँ, हाँ। तो उनकर किस तरह के ताल्लुकात रहे? बाप बेटा जैसे। अच्छा। हाँ। हैदर अली जुगनू में रामअधार खलीफा कहो को बड़ी तगड़ी बहसो होइ जाए। अच्छा। रामअधार कहाँ ई यस या तो कहाँ ना यस या, तो अंतिम में रामअधार हंसे लागे, कहाँ ई भैया ई न माने चपड़ जी, बहुत मेहनत किया है। हाँ। रामअधार खलीफा अंतिम माने हैदर वाली बात। हाँ, हाँ, हाँ। और बड़ा अच्छा रिश्ता बहुत निभाया बहुत, हैदर ने भी और इन्होंने भी। ना ऐसा के गुरु निभाए, ना ऐसा के नो चेला। हाँ, जो हैदर निभा दिए, आज के चेला निभा ही नहीं सकते। हाँ। अब तो गुरु, केवल गुरु जी मुँहे पर हैं, दिल से नहीं गुरु जी रहते हैं। रामअधार जी पर एक आरोप अक्सर लगत है कि उस हैदर को ज्यादा माने और ज्यादा आपन खजाना दिहन। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। हाँ। रामधारी खलीफा सीधा सीधा कहत हैं कि हमारे स्कूल या, हाँ। स्कूल में सब लड़कियां पढ़त हैं। हाँ। कौनो लड़का मास्टर होइ गवा, कौनो डीएम होइ गवा, कोई का होइ गवा, जे जस मेहनत किहे सो वैसे बा। हाँ, हाँ। हाँ, ऐसी बात रामधारी खलीफा की बात नहीं रही, हाँ, हाँ। कि हैदर अकेले साथे मेहनत किहे, मेहनत सब साथे करते हैं, हाँ। लेकिन जे जस मेहनत करत रहा वैसे हो। और राम आधार जी एक गाना गावत रहे शरीर के अंग के बारे में। हाँ। वही दो लाइन सुना दें। हाँ, हाँ, गावत हैं। हाँ। कैसा शहर बनाया कारीगर होशियार काया में, कमर के समझा कलकत्ता जो गवर्नमेंट का किला है, खास कलेजा काशी समझा चमन के ऊपर खिला है, गोड़ के समझा गुजरात जो ग्वालियर का किला है, घुटकी समझा घुड़सवार जो घोड़ नस में मिला है। चूनी चुनारगढ़ का धाम, चूतर चीन गांव, चटगांव लड़ाई जम के होवे असम शहर एक तार काया में, कैसा शहर बनाया। ई रामधारी खलीफा अक्सर गावे। हाँ, छाती समझा हरी क्षेत्र जहाँ बलिया छपरा आरा है, जांघ के समझा जापानी जर्मन का तेज करारा है, टांग के समझा टीटागढ़ जो भीटा नदी ना, उनका सब जौने गाय रेती देने शुरू रहा है। ई ककहरा भी है। हाँ, ककहरा में रहा है, पूरा जिला का नाम रहा है, शरीर पूरा अंग गिनावा जाए। हाँ। अब कुछ सवाल आपके बारे में। आप मुख्य रूप से मुख्य मुख्य गायकन में कैसे कैसे गाय चुका है? जैसे अभी आप बताएं, दयाराम जी के साथे गाय चुका है। अरे, हम तो करीब करीब जितने ही भाई हैं, हमारा अंदाज सबसे हम गाए हैं। अच्छा। हाँ। हाँ। हाँ, जितने सभई कलाकार, बहुत कलाकारन से गावा, ऐसा कोनो गिनती नहीं। कौशाम्बी में एक बिरहा सम्राट हैं, अच्छे गायक हैं, कवि भी हैं, छेदीलाल कवि से गावा, हाँ। मुंशीलाल सोनकर से गावा, राम शिरोमण चुलबुल से गावा, रमेश प्रतिपाल से गावा, अनीता से, आकांक्षा से, काजल, मतलब तमाम गायक हैं, ऐसी बात नहीं। भैया लाल पाल भैन, विजय लाल यादव है। अच्छा, विजय लाल वो हाँ, गाजीपुर। उनसे भी गाए? उनसे भी गाए। अच्छा। और बस्ती जिला में गाए रहे राम निवास यादव से। गायक करीब करीब हम जितने मठाधीश रहे, सबसे गावा थे, एक ही रात गावा। हाँ। हाँ। लेकिन आप सबके आशीर्वाद रहे, गुरु जी के आशीर्वाद रहा कि नाही बनाई के आवत, बिगाड़े के नाही आवा। हाँ। दंगल के अलावा आप जैसे आकाशवाणी, ये सब, ये तो वर्तमान चलत बा। अच्छा। सांस्कृतिक केंद्र, आकाशवाणी, दूरदर्शन, ये तो आज वर्तमान चलत बा ना। अच्छा, आकाशवाणी में तो लोकगीत जैसा होता है। हाँ, ना? हाँ, बराबर। 10 मिनट, 15 मिनट का गीत। 30 मिनट गावे रहत दिन कुल। हाँ, हाँ। तो उसमें आकाशवाणी में जैसा लोकगीत गावा जात, ओकर एक आध बानगी बतावें। आकाशवाणी में कि पंवारा सुनाई दे आकाशवाणी। हाँ, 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 सुनाई। पंवारा जो पासी गावत है, हाँ। पासी का गीत। ई छेदीलाल कवि लिखे रहन हमका। अच्छा। सीधा सरल आदमी हैं छेदीलाल कवि, मुंशीलाल सोनकर। अच्छा, अच्छा। मुंशीलाल सोनकर एक कौशाम्बी के एक बहुत सज्जन कलाकार। अच्छा। हाँ। हाँ। बहुत सम्मान देती, हम लोग अपना बाप सरीखे इज्जत देई थी। हाँ, हाँ, हाँ। वो गावे कि कौन महीनावा में बोलइ हो कोयलिया, आ कौने महीना बोलइ मोर, ए मोर भैया। कौने महीनावा में बोलइ ए कोयलिया, आ कौने महीनवा बोलइ मोर, आ केकरा के देखी देखी बोलइ हो कोयलिया, केकरा के देखी बोलइ मोर। काहे आमावा बउरी लकी बोलइ हो कोयलिया। ये मतलब ये लोग, यही सब लोकगीत आकाशवाणी के, हाँ। ये तो आप 60 में बतावा ना कि जो मंच पर गावा जात, दूसरे रूप से गावा जात, एकदम दबी आवाज में गावत है, फिर जब तक परपराहट गाई, तब मजा नहीं आवत हमका। हाँ। अब घरे है, हाँ, अरे बाहर है तो जब पड़ेगा, बोल दे तो कम से कम 10 बीघा साधारण सुनाई। हाँ, हाँ। आकाशवाणी उत्तर मध्य केंद्र में और इधर माघ मेला में भी कार्यक्रम? बराबर, बराबर, बराबर। अच्छा, तो यानी आप सरकारी कौनो ऐसा स्थान नहीं जहाँ नहीं गाई। अच्छा। हाँ। केंद्र के आप, हाँ। मतलब वो रजिस्ट्रेशन होई ना? हाँ, हाँ। अच्छा। गुरु जी में थोड़ा सा फिर हम बात वापस आवत है। गुरु राम आधार अपने समय के पूरे गवैयों में हावी थे। हाँ। और उनके सामने बड़े बड़े कलाकार टिक नहीं पाते थे, ना? नहीं, नहीं, सही। तो आखिर उनमें ऐसा कौन गुण रहा कि जेकर जवाब औरन के पास नहीं रहा? सरस्वती माई कृपा रहा उनके ऊपर। वो तो कृपा तो रही, सही बात कहा था, लेकिन उनके गायकी पर लोग हार जात रहन कि उनके ज्ञान पर, उनके गीत कितने रहते थे उनके पास? गिनती नहीं गीत। हाँ। गीत कोनो गिनती नहीं। राम आधार खलीफा से जना स्वयं पूरा गीत ही है खुद ही। अच्छा। हाँ। कोनो ओर छोर नहीं, कहाँ से गावे लागे, गवैया कुछ भी गाए रहे। और हम सब आवे तो हमरे घर महीने महीने रहा है, बतावे कि हमार सब गाना ऐसा बा कि चाहे जौने चौराहे से गाड़ी घुमाई दे। उनके गाना कोनो अंत नहीं ना। मतलब एकदम स्पेशलिस्ट रहे। और कोई भी विषय उनसे अछूता नहीं रहा। नहीं, नहीं। कुछ गुण हैदर में भी आया ये। कुछ नहीं, हैदर तो बहुत जबर गुण था उनके अंदर। हैदर जैसा अब के हैदर अली कोनो गायक ना रहे, देवता होइ के जन्मा रहे धरती पर। हाँ, एक अवतारी पुरुष रहेन, जन्म लेके आए, कला दिखा के चले गए। अब केउ पैदा ही न होए। गवैया बहुत झूठे मार उठत पड़ते थे। हैदर अली के अंदर गाँव में केवल खड़ा वार्ता करता है, पब्लिक सारी वार्ता सुने हैदर अली के। तब अब तो गवैया गाँव में परेशान हो जाते, छटपटाते, गाना के मारे धज्जी उड़ाए दिन नए कलाकार जितना उठे थे। इनार तर्ज, इनार तर्ज, इनार। जहाँ रात या रेडियो बाजा, ट्रांजिस्टर दुआरे दुआरे गाओ, तो वही वहाँ लिखावा जात जवाबी बिरहा, शानदार जवाबी बिरहा। बल्कि हम तो कहीं करावे ले लिखावा करे, शानदार तर्ज के मुकाबला। ये लिखाई देवा करे, बढ़िया रही। सही, सही। हाँ। लेकिन कौनो कलाकार वही ढंग से रात भर गवावे के होई, हाँ। तो रात भर चाहे जो कलाकार उनके समझ में आए, बिरहा ई होत है। अब आ कलाकार शायरी वाली बिरहा गायन कहाँ? तब का? तो कितना बिरहा आपके याद होई? अब का हम बताई, हमहू चाहे जौने गवैया से गावा, चाहे कहीं से ढूंढ ढांढ के ओकर जवाब दे दी थी। हाँ। यानी हाँ, हमरे गुरुजी के आशीर्वाद रहा रामधार खलीफा कि मंच पे तोहका केहू न पटक पाए, नीचे चाहे नान लड़की पटक दिए। हाँ, हाँ। तो मंच पे हमका आज तक केहू पटकेस नहीं। हाँ, हाँ। ना। हाँ। और ना पटकेस, और ना केहू दावा करे पटक देब इनका। अच्छा, अच्छा। भाई देखा, घमंड न करे चाहे, दुनिया ज्यों ज्यों आगे बढ़े, लेकिन मंच पे हमका केहू आज तक पटक नहीं पाए। हमारे चाचा हैं श्री रामराज यादव। अच्छा। जब बिरहा शुरू किया तो होली के दूसरे दिन यही गांव के लोग जात रहे हमरे मल्लाही टोला में बिरहा, फगुआ गावे। अच्छा। तो इन्हीं कहा यार लोग ढोलक लिया चला है। अच्छा, अच्छा। आज सामने दिखाई गए, इन्हीं के जरिए हम मल्लाही टोला में गए गावा, हाँ। वही से हमार मन बढ़ गया। अच्छा, हाँ। यानी आपको बिरहा में कदम रखवावे वाले यही। हाँ, हमारे श्री रामराज यादव जी। ये तो पूज्य हैं फिर आप। हाँ, तो बनबो करी थी कि ये हुए हमारे चाचा हैं कि राम गुलाम यादव, अच्छा। हाँ, दुलैया तो लोग रहे। अच्छा। वैसे पूरा गांव सपोर्ट आज भी बा, पहले रहा, ऐसी बात नहीं है। हाँ। हमारे गांव में पहले बिरहिया रहे, हाँ। धारा गाय। हाँ। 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 अब धारा गाय मतलब बुढ़ा हो चुका है, हाँ, हाँ। नहीं गावे। हाँ। अब उनके मतलब गायकी जब उनकर चालू रहा तब ये तैयार हो गए। तब धीरे धीरे भाई सरस्वती के देन है, आपन प्रचार होइ गया। अब आपन उ पंखा जम गया तब। यानी आप बीज लगाए दिए। हाँ, हाँ, हाँ। और वो बीज आज बहुत भाई, बीज पूरे गांव के बा। हाँ, पूरे गांव के। कौनो एक एक हमरे नाहीं है। हाँ। भाई, कौनो गांव में कौनो लड़किया अगर आगे कौनो पूरा गांव सींचे थे, लेकिन पेड़ लगाना नहीं काम है। हाँ, पूरा गांव सींचे थे। सहयोग देना। हाँ। अच्छा। भाई लड़किया है, हाँ। भाई जेकरे अब ज्यादा पढ़े लिखे है ना, लेकिन सरस्वती का देन है। हाँ, हाँ, हाँ। भैया। पढ़े लिखे में तो भाई गुरु भुल्लू नहीं पढ़े रहे। उहे कहत है। धारो जी बहुत ज्यादा नहीं पढ़े रहे, राम आधार ज्यादा नहीं पढ़े रहे, राम ज्यादा नहीं पढ़े रहे। उन्हीं के चेले ही हैं। हाँ। हाँ। गुरु राम आधार जी। राम आधार। हाँ। आज भी साल में एक बार जरूर गवावत ही अपने दरवाजे। अच्छा। हाँ, चाहे 25-50 हजार भले खर्च हो जाए। हाँ। दुर्गा पूजा में अच्छा भंडारा कई, मतलब मुख्य रूप से सारा खेला नहीं रहा था। ऐसे लोग आप जैसे हैं, उन्हीं के दम पर जो हमारी संस्कृति, जो हमारी, उसकी जो विरासत आप लोग बचाए हैं, तो पीछे से इनकी ताकत मिलती है। हाँ। ऐसे तमाम लोग हैं, ऐसे लोग हमारे समाज के लिए पूज्य हैं। क्या बात है। जो अपनी धरोहर बचाने के लिए थोड़ी अपनी जो ताकत है, आप थोड़ा थोड़ा 10, 20, 50 हजार खर्च भी कर रहे हैं, किसी लड़के को आगे बढ़ा रहे हैं और बिरहा के लिए सोच भी रहे हैं, ऐसे लोग की कीमत गायक से कम नहीं है। सही, सही, सही। हाँ। एक बात बताई बड़े भाई जी। जी। केवल जो हम लोग नहीं किए, जी। अब वो बच्चे कर रहे हैं। हाँ। हाँ, तो उनको मना भी नहीं किया जा सकता। जी। भाई, कौनो बुरा काम तो करत नहीं है। नहीं, नहीं। हर चीज तो बंद हो गया। अब होली फगुआ पहले हर दुआरे होत रहा। हाँ, हाँ। हमारे गांव में फगुआ मशहूर था। अच्छा। और ये अब यहाँ से जब हिले हैं, यहाँ कोई यादव ही हैं और सब एक चना के चार दाल। हाँ। अच्छा। इतना बड़ा पूरे से लेके वहां तक, हाँ। एक चना के चार दाल। हाँ। अब चार दाल में कितने दाल हो गए? हाँ, सही। हाँ? सही। तो भैया, कोई सामाजिक चीज है तो उसमें आपत्ति नहीं डालना है, और जो हो सके तो कुछ सहयोग करिए, नहीं तो ये चाचा जी हमारे पेड़ लगाए, पूरा गांव के लोग सींचे। हम लोग, यही सिद्धांत है। और दुर्गा उर्गा पूजा तो सब बच्चे अपना करते हैं। हाँ। हम लोग भी घर, भाई, घड़ी घंटा पहुंच जाते, समाज लग जाता है तो हम लोग भी वहाँ 1 घंटा, 2 घंटा समय देते हैं। मित्रों, हम बड़ा प्रयास करके बहुत जो हमारे इलाके के बहुत मूर्धन्य वरिष्ठ बिरहा गायक और राम आधार जी के परम शिष्य रहे। अच्छा। उनकी वार्ता आप लोगों के सामने प्रस्तुत किया और साथ ही लोग कहें कुछ सामान ले तो घिलवो में कुछ मिल जाए, तो घिलवा में मिल गए उनके चाचा रामराज जी। हाँ, क्या बात। और जिन्होंने दीनानाथ की गायकी का जो पौधा था, उस पौधे को रोपा और दीना जी ने भी अपने मुंह से स्वीकार किया इस बात को कि इन्होंने इस पौधे को रोपा और पूरे गांव ने सींचा। और मैं कहता हूं कि पूरा इलाका उस पेड़ का फल खा रहा है। तो आपको, अब रामराज जी को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार कि आप आए और हमारे दर्शकों को बहुत ही महत्वपूर्ण बातें साझा की और हम उम्मीद करते हैं फिर आपसे मिलेंगे और नमस्कार आपसे भी और आपसे। वाह।